अब यह देख ले, कहाँ से हवा चलती है। तोका चड्ढी सुखवावे, लइ जा कमरा में सुखवा, समझे? गाँव कइती पंखा कइ दे, पूरा गाँव से कांपत है। अच्छा, ई बतावा। हाँ। जौन साइकिलिया चोराए रहा है, हाँ। वो साइकिलिया दे देते हमरे सारे के यार। तोरे सारे क्या? हाँ। बोला यार, लंठा, तोका पहले बतावे चाहिए यार, ओकर में डाए। हाय रे ठंडी, पता नहीं कितना ठंडी पड़ती है। सबसे ज्यादा ठंडी तो पड़ती है, ठीक है, लेकिन हवा पता नहीं कहाँ से इतना चलती है। अब बताओ, ससुरारी फोन करे रहे सढ़ुआइनी के लगे, तो हुआँ पता चलता है कि हवा चलती नहीं बा, हियाँ हवा चलती है। अरे, आइ गा ठंडी के महीना, बलमा तनी हीटर मंगाई द्या। ए, तेरी छुई के पन्नियों हमरे। आज इनका हम सही कइ देबे, बहुत ज्यादा बढ़िया। ओए भैया रमेश। का बा? अरे कहाँ भैया, या ठंडिया में लेहा लाठी चला जाता है। अरे तनी हाथ सेका, नहीं तो निपुर जाबे। देखत हा कितना तेज हवा चलती है। अरे, त हम उहे हवा बंद करे जाते ही। का हो भैया, तोहरे अंदर इतनी विद्या कहाँ से आएगी कि तू हवा बंद कराए देबे हो? हवा बंद कइ लेब हम। तोका पता है हवना कहाँ से आवत है? पवन देवता भेजत हैं। पवन देवता ना भेजते हैं। तो? ई जौन हवा चलती है, भगतवा भेजत है। भगतवा? ई साला कब से इतना ज्ञानी होइ गया हो कि हवा भेजत है? आवा, चला देखाई तोका हम। चला देखत ही हम। अब यह देख ले, कहाँ से हवा चलती है। आज तेरी की, तब तो साला हम सोचे पूरा गांव में हवा कहाँ से चलती है हो, ई सरवा पंखा चलाए है। ए भैया, एका बंद करा तू तो तनी। हम ना बंद करब यार, ठंडी लगता है, देखता है, यही वजह से हवा चलती है। हाँ साला, पूरे गांव में हवा ई पंखा से फैला बाटे। बताओ, पड़ोस वाले गांव में ना हवा चलती है, अपने न गांव में चलती है। बंद करा एका यार। अरे तू बंद करा, जाने भगत बुलावा नहीं। काहे बंद कइ दिया? ए, बंद कर, चलाए ना बता देते। काहे पंखा चलाए है ससुर के नाती? अरे यार, चड्ढी झुरवा बिना जानत हो। तोका चड्ढी सुखवावे, लइ जा कमरा में सुखवा, समझे? गाँव कइती पंखा कइ देवे, पूरा गाँव से कांपत है। ससुर के नाती, ई बता, त पंखा चलाए के जौन आ चड्ढी सुखावत है, हियाँ जौन आ पूरा बूढ़ बुढ़ापा सुखाए जइहे त का होए? हैं? कहो, पंखा से पूरा काम हो जाती है। पंखो कोनो देहे नहीं ने। रात दूत पंखा लगावा है यार, पूरा जौन आटे मारे यहाँ गाँव भर में हवा हवा कइ दे, यहाँ दोबारा चलाए ना बता देता है। देखा, हवा बंद होई कि ना, देख ले। मतलब, इस जात रहे पूरा गाँव में हवा जो चलती है? हाँ यार, हम सब खुदे ना समझ पाए हैं। पड़ोस गाँव जा देखिए, हवा ना चलती है तनको। अरे तो यार, मैं चड्ढिया कैसे झुराए यार, हमका नहाए क्या भैया? अरे नहाए क्या, बगैर चड्ढिन का यार, मतलब बगैर चड्ढिन पहने पहन लिया पैंट। अबे ठंडे में यार तू बताओ, पंखा चला देबे तो बहुत बहुत ऐबी तैबी होई जे, जान ले बता दे, अच्छा लगे ना चाहिए अब की दोबारा। एका निकाल दे पलक से। ए, ए, हम झुराए दे तनी देर बस और। एक्कौ देर ना चले ना, इनके पंखा उठा ले। अरे राज दे, ना चलाओ, राज दे, ना चलाओ। छोड़, छोड़। अरे ना चलाओ अरे भाई। खा दे, छोड़। रख दे, कहते ही ना, बहुत बुरा हो गया, जान ला। ई साला चला सका। ना चला सका। ना चलाओ। पंखा चले ना चाहिए, बताइ देते ना हैं। चलाओ बस। चला ठीक है। नहाए ना जाए। हम कही दूसरी ठी चड्ढी ले ले यार। दे दे पैसा ना, फिर दे दे। हम काहे दी? काहे को दे दे पैसा? तो का कहा था, तू चड्ढी ले ले। हमरी तरफ नहावे जिनका मालिक बना रहा है। जैसे अपना मालिक बना। कतौ जाए आवे क होत तो रास्ता में इहो सबसे बड़े परेशानी होत। अब की ससुरी तीसरी दाएं होई गे, इस तो साइकिल चलावे के पड़ता है। No, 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 no. अरे दादा रे दादा, हमार साइकिलिया का होई गे? कवन लइके चला गए? कौनो में देखाते नहीं ने। यही खड़ी कहे रहे हम। कहो, ई गाँव इतना रद्दी है। भर में साइकिलिन गायब होइ जात है। कहो, के वहाँ हियाँ? अरे यार, कौनो में गए न यार। बताओ ले, इतना सुअर फ्रॉड होइ गया है कि हमार पूरा आलू ओढ़ डाए है। हैं? अब हमका तार घेरावे के पड़े। ये पड़ोसी जौन है ना, अपने के मरहर बोए हैं। यार काका, ई मजाक अच्छा ना लागत। चुप, चुप। चुप, चुप, का बा? एका सामान देखा, साइकिल। तोहार लग्गी कतौ नहीं लागत, 1 मिनट के अंदर मारे इनका हम। मारे? हाँ, अरे मतलब उठा लीन। चोरी कर लिया यार। तब का जानता है? अरे यार काका, अब इतना दिन से लंबा हाथ मारे सोचा जाता है, दुनिया ने ना लहा, आज लग गवा। अरे जानता है, हमरे कम दिमाग नहीं ना। ओकर हम जानता ही ना, असल में तोहरे बबुआ के दिमाग को तोहरे अंदर बा क्या? ये सब फालतू वाली बात ना करे, बता देता ही। कौन फालतू वाली बात करते ही? अब देखा, लड़का जब पैदा होत है, तो जौन आदमी कहिए कि अपने बाप के गा है, हाँ। हैं? तो ओकर जौन दिमाग उमाग सब ओकरे अंदर रहत ना। फिर मूड खराब करता है। जौन करी इतना कराए का चला। ये कॉलेज में बेचा जा पहले। ना, बेचब ना। तो? साइकिल यहाँ नहीं, एका घरे लग जा। घरे? अरे आज हमका आधा खर्चा दे बस एमा के। खर्चा वर्चा ना दे, समझे ना, इतना हमरे पास आए ना, जौन कुछ आए, एमा तार सार घेरवा, बस सुअर आलू ओड़ी डावत यहाँ। हाँ। एक काम करा, मामला वही है बहुत संगीन। ये अच्छा। बिना कि तीन चोरी करा गया है, अब हाँ। पुलिस अपना से ढूंढती है। बहुत सही कहा था। एका कतौ लुकवाए के धई द्या, अब मौका पाया बेच ले, ठीक है? अच्छा, लुकवा दी? हाँ, लुकवा दे, मौका पाया बेच ले, और जवन धन पाए रहा, आधा आधा होई जे। ठीक है। हाँ, एका लुकवावा। कस भैया, पैदल चलावत बाट्या? बोलू जिन दीदी, बता देते नहीं ठिकाए ना, हम ना जानत रहे जीजा गाँव इतना रद्दी है। बतावा, हम तनिक साइकिल खड़ी के एक नंबर करे लागे, पीछे घूम के देखे तो साइकिलिन गायब। साइकिलिन हेरवा द्या। अब बाबू सुनिए ना तो का बहुत मरिहैं, इहो जान लिहा। एस तो इतना गरीबी में कोनो मुश्किल से साइकिल खरीदे रहेन है। अब नहीं, हमरे शौक लाग रही हेरवावे के ना, हम का करी, अब चकरोटे खड़ी कर दे है। अब थोड़ी जानत रहे हेराई जे हमार साइकिल के, और दीदी मिनटो ना लाग। कहाँ चोर आइ गए रहन? चलो कोनो बात ना, रहा था, तोरे जीजा आई है ना, उन्हीं से हेरवाओ साइकिल। होए तो ही गौने में होए, गौने वाले लइ गए होइए, कतो बहराव से मनई ना आए बाटेन। हाँ दीदी, अब कैसे हम ना जानित, और नहीं तो जौन अटे हम जीजा के गाड़ी लेके जाब घरे अब की। नहीं भैया, जेस ना कहे ना, तोरे जीजा तोको खुनबो करिहैं। उनके गाड़ी तो उनका जान ही है, इहो जान ले। मेहरारू छोड़ सकत हन, मगर गाड़ी नाहीं। चला ठीक है। चला। और घरे सब ठीक ठाक बा? हाँ दीदी, सब बढ़िया है घरे। हियाँ आउते मान तो जवन जमात खड़ी होई, हम कवन मुँह लइके घरे जाबे? अरे जौन मुँह बा ये घरे लेके जाए, और कौन लेके जाबे? अरे जौन साइकिलिया हेराई गए है हमार। कोनो बात ना, हम इस बतला लेब, तो कुछ बोली होली है ना। रुक जा, कुर्सी ले आई। ठीक है। बस तो 10 दिन नहाए हो गया, खजुआत बा। ले बैठा, बैठा, हम पानी पिए भी न ले आई। का है साले साहब? ठीक है सब, ना कुछ ना ठीक हो ना बा। ई साला संस्कार भूल गया का? हाँ, आप संस्कार भूल गया का ई? कवन संस्कार? अबे साले पैर छू। हियाँ तोहरे गाँव साइकिल चोरी होइ गई, तोहका गोड़े छुआवे के लागा है। अरे मूड खराब है, ई बिना ना भूल के गोड़ छुए के नहीं छुई ले। साइकिल कैसे रही हो? अरे लीडर के रेंजर आटे। ओ, रेंजर? हाँ। अच्छा। यार बताओ, 6 महीना भवा निकरवाए यार, तोहरे गाँव में आए, तनिक एक नंबर का करे लागे, गायब होइ गई साइकिलिन हमार। कौनो बात नाई बा यार, अब का बताई, हमरे गौना वाले सारे सब रद्दी यहाँ हो, हमहिन छोड़ के बस, जानता है, बहुत चोर भरा है, अब खाली हमहिन के छोड़ के। बैठा, कौनो बात ना, तोहार साइकिलिया हम ढूंढब, कतौ न कतौ मिले जरूर। उहे मिले ना, हमका चाही, नहीं निकरवाई दे। ए, हमर सुना, नहीं के थक निकरवाई दे, हैं? नहीं के थक निकरवाई दे, बतावा। तोहरे गाँव जौन साइकिल हेरान बे हमार। अरे तो ऐसी हमसे का मतलब बा? अच्छा ही बतावा। हाँ। खिचड़िया लइके आवत रहा का? खिचड़ी नहीं, पिचड़ी लइके आउ, बतावत तोहरे खियाँ। कहो तू ऐसे नहीं आवत रहा खाली नहा। घूमे टहरे आवत रहे यार। अच्छा ही बताओ। हाँ। साइकिलिया मान ला ना मिले तो कौनो दिक्कत तो नाई बा? दिक्कत ना बा जीजा, तहा गाड़िया उठा ले जाब आवे जाए मेरे। गाड़ी छुई लेबा तो हाथ काट देब। का मतलब? गाड़ी केहू को छुए ना देइत हम। यार का बताई अब, जब बे हमार साइकिल ना मिले जीजा तब बे तोहरे खियाँ रहब, चाहे 1 साल लाग जाए हेरे तोका। ई तो साला जीव के आफत होई गे। का भा जीजा? कुछ ना, हम कहत ही जौन आटे, एक काम करे, पानी जिन ले आवा, पहले जाई देख ली गौनम के जान कौनो सारे रखेन हो, जौन चोरवई बाटेन। खाली हमइन के छोड़ के साले साहब। अच्छा। आवा चला देखि आई। चला। आवा। मिल जइहैं त हाथो गोड़ तोड़ देब। ई तो साला अच्छी जमात पाल ली नहीं, सारे के साइकिल हमहीं रखवाए बाटे और हमहीं एका कैसे विश्वास दिलाई कि जौन आटे हम ना ली नहीं। कसो हो भैया मंगरू? हाँ भैया। ऊ कहत है भैया, एन्हन बीचे एको साइकिल वाइकिल तो ना चोराया? ना भैया, एन्हन बीचे ना चोराया। 2-3 महीना पहले चोरी करे रहे जौन ना, हाँ। तो इन पकड़ा गए रहे, पुलिस मार दे रहन दो चार डंडा, और ठंडी या यार पिरात है, ऐसे चोरी वोरी ना करता ये शायद। अच्छा। अच्छा, तू जौन चोरी करत रहे, बन गए था का? के जीजा, केस तोहका चोरी कहत है? अरे यार, हमका चोरी कहत है, अब यार खोल देहो पोल ना। वो असल में यार भैया जानता साले साहब। हाँ जीजा। हम यार दो तीन लड़की के दिल चोरा लिए रहे ना, वह चीज ये कहा था ना। अबे? अरे तू चला यार, हम दूसरे की। हमका लागत है अब काका खिए लिया जाए पर एक साइकिलिया देवाई दी। ए साले साहब। हाँ जीजा। एक काम करा। का? तू ही रुका, जानता है, ए बार अबकी जकरे खिए चलता ही ना, हाँ। उ गांव को बहुत बड़ा चोर है, हैं? अगर उ जान ला अजनबी आदमी के देख जाए तो मारे लागत साला। एका जान ला, तू ही रहा खड़ा ना, फालतू दो चार हाथ मार खाई जाबे, बड़ी दिक्कत होई है, हैं? हम पता लगाई के आवत है। हाँ, हाँ, जा तू, हम बिल्कुल जाबे न करब ओकरे घी। ठीक है। हमार साइकिलिया मिले, तुहूँ जा लुआठे पे हमरे। अरे वहीं खड़ा रहा साले साहब। अरे डरा जिन, हमको कुछ ना कहिहैं। हाँ, कौन निमरू काका? निमरू काका? हाँ साथी। अरे तनी बहरवा निकलते हो यार। का बा यार, ठंडिया में परेशान करे हा? अरे ठंडिया में परेशान तू हा कि हम ही, बतावता? कहाँ बा बताऊ बे? अच्छा ई बतावा। हाँ। जौन साइकिलिया चोराए रहा है, हाँ। वो साइकिलिया दे देते हमरे सारे के यार। तोरे सारे क्या? हाँ। भला यार लंठा, तोका पहले बतावे चाहिए यार, ओकर बेच डाए। बेच डाए? हाँ यार। अरे भा बउआ, अब तो जान ला एकदम नाश होई गए। तू ऐसे है यार, हम ओका लग निकले तोका फोन यार, तू फोन बता दे तो काम होई, ना बेची तोका हम। अरे ना बेची तो का हम जानते तने तू बेचिन डलबे, हैं? हमका पता थोड़ी रहे तू बेचिन डलबे। का भा जीजा, केस मैटर गंभीर लागत है, नीक कहीं चला है। ला, मैटर गंभीर ना है ना, कहो काका, मैटर गंभीर ना है। एकदम सही यार। इनसे पूछत रहे इत्मीनान से, हम कहे मतलब कतौ रखे हो बताओ, ले ली तो कहत ना भैया हमें शायद चोरी ना करे यही। बंद कर दे, का मतलब है? हाँ, ये सब मजा ना आया चोरी करे में। बुढ़ाई दाएं जेल जाएंगे, हाथ गोड़ टूट गए, ऐसी बढ़िया बैठे खाए। और का? चला, तू यार दूर चला ना यार, हम आए के मरिहे और है ना। खुदिया खुदिया पूछ ली के जान इनके केहू और साथी रखे हो। यार काका। ऊपर आ जी चढ़ावा, सोझ सोझ बतावा, जो बतावे कौन। अरे सोझ ही सोझ बतावत ही, हम कहत ही जौन साइकिलिया बेचे है, ओकर पैसवा जौन मिला है, ओका हमका दई दे। ए बरे के अपने सरवा के नई साइकिल खरीद के दे परे। अरे यार साथी, हमार बतिया तई सुनबे कायदे से। हाँ, सुनावा। जौन साइकिलिया बेचे रहे है, हाँ। बियाजू पैसा ले रहे भैया, साइकिलिया बेच पैसवा दे दीन हम। अब गद्दारी कई देहो काका जी। यार हम कौन गद्दारी कहे ही? अब यार, यह यार बदनामी होई अपने गांव के यार, जाए सर हमरे ससुराल में पूरा चिल्लाए दे हुआ करे साइकिलिन चोरी होई गई। चुप रहा, एक चीज कही। का? आवा चली भाग, कौनो जतन कबाड़े उबाड़े से हेल लावा जाए। अरे तो यार, उ वाली साइकिलिया कहाँ मिले, कबाड़े से हेल लावा? तू ही रुका, हाँ। हम कौनो जुगाड़ करता ही, ठीक है? तू जा फिर उनको समझा दे। हमरे जीजा खुदियार खुदियार पूछा था, हमका लागत साइकिलिया मिल गया, हम आए आवत हूँ। जीजा, का? कहाँ बा साइकिलिया हमार? बताओ, चली ले आई यार, जाई घरे हम। अरे यार, मिली थोड़ी अबे। असल में यार, देखा ये बुढ़वा सुढ़वा का चोरई है यार, जानता है? साइकिलिया तो हाँ, जहाँ भी होए, सेफ होए, जानता है कि ना? ना, चला भाई, तोका दूसर साइकिल दई देब, और का बताई? नहीं, नहीं लेब, नहीं। नहीं तो ना, पैसा ना बा, फिर एक काम करा, चला तोहरे दीदी से बतलाब, जैसे होए फिर बताओ। चला ठीक है, हम तो कहते हमरे साइकिलिया हेर ले, और चला कतौ पता कैली। नहीं, और कतौ पता करे जरूरत ही ना, ना, सबसे बड़ा नहीं चोर रहे ने, बाकी हमहिन को छोड़ के, समझा था ना? हमहिन को छोड़ के बाकी सब चोरे रहन, पता कैलीन। अब और कैसी पता ही करी यार, चला।